लियो खाई लियो ललका, लियो, लियो खाई लियो। अरे हमार जिज्जी, जब से हम सुनेन है ना कि हम गोरहर गोरहर होइ जाब एकदम दूध जैसनी, तब से हमरा मारे खुशी के भूखिए नाहीं लाग जिज्जी। हाँ, गोरहर तो तुहे खूब कई दिए ना, और ई ललका जौन चार ठो तोहार बरवा लटका करत है, ना हुआ तका सोझ कई दिए, ई लटका करत है हरदम। अरे ना जिज्जी, ना, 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 ई कुल ना करवायो हमार जिज्जी। अरे जिज्जी, यही बरवन तो पता नाहीं कान केतना जने लटका परा है। ये तो हमार खासियत हुआ जिज्जी, तब तो हमरे घरे बोरे बोरा सब्जी आवत है। का रे ललकी भतरा काटी, जब एतना गोरहर हइये है, तो ब्यूटी पार्लर का करे चली आई रे? अरे जिज्जी, जानिउ नाहीं, हमारा चली आएन है ना, कि अबहीं एक एक बोरा आवत है, तब दुई दुई बोरा आई। ललका काकी, आप बाल मत हिलाइए, नहीं तो छोटा कट जाएगा। अरे पतोहा, हम तनिको नाहीं हिलाइब, लेकिन हमार चेहरा ऐसन बनाई दियो, ऐसन बनाई दियो ना कि जैसन केहू के ना हुए। तो ठीक है काकी जी, हम दो मूछें लगा देते हैं आपको, ऐसा हमने किसी को नहीं बनाया होगा। अरे नाही बहुरिया, मोछिया पहिले बाझी जावा करी। होय रे मोरी मैया, ई का कहत है ललकी भतरा काटी? आई जाओ बड़की जिज्जी, कहे के मतलब हमार ई है कि जब कुछ खाब पियब तो मोछिया हमार पहिले बाझी जाई, तो ऊ हमार जिज्जी दकाई का, दकाई का समझ लिया तू भवानी पड़ जाए। अरे बड़की जिज्जी हयू? आवत हई दादा, आवत हई। हाँ दखिनहा, ये अंदर में हई। हाय रे ललका जिज्जी, दादा रे दादा, एतना सुन्नर मुन्नर बनाई दियो। ई तो पहिचानी में नाहीं आवती कि ललका जिज्जी हुए रे बपई। हे जिज्जी हे, हमरा करवा दो फेशियल जिज्जी, हमरा करवा दो, कै रुपए में हुअत है? दखिनहा काकी, फेशियल में क्या करवाएंगी? अरे बहू रानी, हमें का पता, जौन हुअत हुए तौन कई दियो। देखिए दखिनहा काकी, पहले तो आप हेयर कटिंग करवा लीजिए। होय रे मोरी मैया, भवानी पड़ई जाए दादा, हम नाहीं करवाई बताई। भला का कहिए, चार मनई देखिए तो। अरे दखिनहा काकी, हेयर कटिंग का मतलब जो छोटे बड़े बाल हैं वो सब सेट किए जाएंगे, सही कर दिए जाएंगे। नहीं नहीं दुलहिन, ऐसा है ना, हमें समझाई दियो। छोट बड़ा करे मतलब बड़वरके के बराबर छोटवरका कइ देबो कि छोटवरकन के बराबर बड़वरका कइ देबो? अरे काकी, छोटे बाल बड़े कहाँ से हो जाएंगे? जाओ दुलहिन जाओ, तू कुछ नाहीं जानत है। हमरे यहाँ गौवा में यहाँ भाई पथरे के लड़का होए रहा, तवन लवंडे आए रे नाचे, और जवन बड़ा बड़ा बार रहा। अरे काकी जी, वो बाल की विग रहती है, लगाए रहते, वो नकली बाल रहता है। अरे भवनिया परे जाए मोरी माई, आग लागे धुआं फूटे, तब वैसे बार ना राखे, जब मन कहे तब निकाल के ढीला हेर लिए, जब मन कहे तब लगा लिए, जब मन कहे तब धुआं का छपरा पर डाल दिया, झुराई जाए, जब मन कहे तब फिर लगाए घूमे अपन। बहुत बढ़िया कहो दखिनहा, बहुत बढ़िया। अरे बार झरहू के नाई टेंशन, ठीक है, नाई तो देखा तू टकली होए होए जात ही मेहरारू है। दखिनहा काकी, आपके चेहरे में थोड़ी झुर्रियाँ उर्रियाँ हैं, दाने वगैरह हैं, तो लाओ मैं आपका पहले ब्लीच कर देती हूँ। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, जाओ बहिनी, जाओ पतोहा। अरे हमरे केहू नाहीं कराइस कब्बो। हाँ, ना केहू हर बार धरवाहा गए है। सब बियाह के आई ना, बियाह के गई ना दादा, हमरे केहू नाहीं बलीज वलीज कराइस ददाई। हमरे ये पिलौटी मटिया से धुआवा जात है मुँहा, और बेसन लगावा जात है, हरदी लगावा जात है दादा, हमरे केहू नाहीं बलीज वलीज कराइस। जाओ दखिनहा, जाओ, काउ कहे तोहरे बुद्धि विचार कहिया। मने हमार बियाह धरवाहा कहाँ से काउ आई गए? अरे जिज्जी, कहे मतलब कि जवन हमरे नाई कबो भा है, तवन नाई होई जिज्जी हो। एक बात बताई दखिनहा, कुछु ना करवाओ, खाली तू भवहिया बनवाई लियो। जाओ जिज्जी जाओ, नहीं बिना भवई का मेहरारू कैसन लगी है हमारी जिज्जी? अरे जाओ भतरा काटो, जाओ, जाओ दखिनहा, तू रहि गयो एकदम दखिनहा यस। कहे मतलब कि तनी और पातर करवाई ले ताकि सुन्नरी लागो, नीक लागो। जाओ हमार जिज्जी, नाई आइन कबो ब्यूटी पार्लर महिया, तब हमें कवन पता जिज्जी कुल का होत है। अच्छा हे जिज्जी हे, जवन दुलहिन का मना कहे तवन कई दिए, लेकिन हे जिज्जी बताई दिए ना कि पैसा केतना लागी जिज्जी। दखिनहा काकी, हेयर कटिंग से लेकर के आईब्रो और फेशियल, ब्लीच सब करवाएंगी तो 5000 से स्टार्टिंग है। दुलहिन कई दिया ना, देखी कैसन लागित है, लेकिन एक बतिया है, जब गन्नवा के पर्चिया भजाई जाई तब मिल पाई पैसवा। दखिनहा, तब पर्चिया तहार कब तक भंजी जाई? हाँ ये जिज्जी, पर्चिया कवन भरोसा, जब भजी तब भजी, हम कैसे कहि दिया कि कब भजी? नहीं दखिना काकी, ऐसा नहीं कर पाऊंगी, ठीक है, क्योंकि हमको भी सामान लाना रहता है। अब गन्ने की पर्ची के भरोसे में थोड़ी ना ब्यूटी पार्लर चला पाऊंगी। जाओ पतोहा जाओ, तू घर का मनई होई के नाई चलाए पावत हू। हमरे पयंगिया ना गान्ही बेचे आवत है, तुम साल साल भरे क उधारे दई जात है। ये साल दई जात है, तब अगले साल के और साल आवत है पैसा वसूले। अरे दखिना काकी, गान्ही वाले दे जाते होंगे, हमारा सामान महंगा, हम नहीं दे पाएंगे। अरे तो ठीक है, गन्ना के पर्ची अब ना करो, जब गेहुआ बेचब तब दे दिया बे। अरे गेहूं हो गया पैदा, काटी हो कि अभी नहीं काटी हो? जाओ भला भाई, नहीं कही तो हूँ, मने दूसरे जवार में रहत बाटियो, देखत हो गेहुआ भाई पकबो नहीं करा हो, कहत हो काटियो कि नहीं काटियो। अरे यार दखिनहा बहिनी, तुहूँ जस बाटियो, का पता तोहरे गेहूं कहिया पाथर पड़ जाए, बाली लाग के झड़ जाए, कुल होबे न करे, तो हम ओकरे भरोसे थोड़ी ना हमार पतोहिया कह पाई। अरे जिज्जी, हमरे पयो किसानन के तो यह भरोसा है, फसल एक भरोसा है। और दाऊ देखो काव करत है जिज्जी। हाँ, तब और का दखिनहा बहिनी हो, सब कहिया रे किसान अन्नदाता हुए, अन्नदाता हुए। ठीक है, अब पाथर पड़ जाए तो किसान बेचारे भूखे मर जाए, खाई तब केउ नाई साथ देई ना केउ देई। हाँ जिज्जी, तब और का, अपना अपना सब दूसर दूसर धंधा कइले, हमरे पास कहीं खेतिए करो। का करी दखिनहा बहिनी, उ तो मजबूरी है। अरे अब जेकरे कमाए वाले है तेकर खेतियो नीक है, और जेकरे नाई कमाए वाले है बहिनी तेकर खेतियो चौपट है। अच्छा दखिना काकी, परेशान ना हो, ब्लीच कर दूंगी और हेयर कटिंग कर दूंगी, आप खूब सुंदर लगेंगी, अच्छी लगेंगी। हाय रे मोरी मैया, जाओ पतोहा जाओ, ब्लीच होई तो कहथिन, जौन मुँह भरे क्रीमिया पोत के डड्डू बनाए बैठा जाथिन। हाय रे मैया, भला केउ गौवा के देखी तो का कही दादा। तब क्या करूं काकी, आप भी ना परेशान करती हैं केवल। अरे मोरी मैया, सब कहत रहे दुकनिया बहुत नीक सजाए ही, दुल्हनिया बहुत नीक सजाए ही, तो हम क्या ना महू चली जाई तनी भर देखि आई। अरे रे दखिनही भतरकटी, ते हमारे इतना टाइम बर्बाद किया, हम तो जानी तई फेशियल वेशियल करवइबे। नाही जिज्जी, हमें कुछो नहीं करवावे थे, कलुआ कहो भेज दी, वही बार बार काट दियो भले। नाही नाही, कलुआ के तो तू घर ही बैठा रहो, कलुआ के बार यहाँ नहीं काटी जाई।